सुधर गया। हमका लागता है कहाँ ऊपर है? अब आओ झाँक ली। सारे लाग गया। हमका लागता है गवा भी बच गए ना। अरे बाप रे। अबे अउबे ना आए भाऊ, पता नहीं कानी का करे लागे, इतनी देरी हुई है। फोन लगाई तो। हेलो। आप जिस नंबर पे कॉल किए हैं, उस मोबाइल का छेद अभी बंद है। कृपया करके 4-5 घंटे बाद कॉल करने का कष्ट करें। धन्यवाद। ई कहाँ लाग गा? पता नहीं कौन नंबर दे दिया चिरकुटवा। हमका लागत गलत होई है, फिर से अब देखी तो। ट्रिंग ट्रोंग, गाड़ी संख्या 13005 हावड़ा से चलकर अमृतसर को जाने वाली अपने निर्धारित समय पर पटरी को छोड़कर बाबूगंज चौराहे पर आ रही है। यात्रीगण से अनुरोध है कि अपना बोरिया बिस्तर बांधकर प्लेटफॉर्म को छोड़कर बाबूगंज चौराहे पर जाने का कष्ट करें। धन्यवाद। ट्रिंग ट्रोंग। कानी कहाँ फोन लागत है, एक चिरकुटो ग्राम नंबर देहे बाटी उल्टा सीधा। फिर से। हेलो। हेलो। हाँ, आवत बे, इतनी देर से लखा सारे नहीं, हम चोरावे चले के, इतना माल है एकदम बहुत गांजा। हाँ, हाँ, शांत, शांत, कौन सा बे है? कौन सा बे? कहाँ लागा है भैया फोनवा ई? ये पुलिस स्टेशन लगा है, हम एसआई रामलाल पटेल बोल रहे हैं। कहाँ पे चोरी करने जा रहा है? चोरी कतहूँ ना करे जाती साहब, गलती होई है। अभी रुको, ट्राई करते हैं। गलती भैया, ए साहेब, गलती हुई है। ए, साहेब, कुछ ना कर। का भा बे, काहे इतना तेज चौके है? ते पहले बताओ, कहाँ रहे रे इतनी देरी? आ यार, आवत रहे, तनिक चला गए भैंसी के पानी पियावे। तोहार नंबर कौन हटे, पहले ही बताओ। हाँ? तोहार नंबर कौन? ई कहीं गलत बताए, ई पे लगावत ही बार बार, हम ई बताए रहा जोन। ई हइये ना बा हमारे नंबर। तो कहीं का आई? एक लास्ट के एक अक्षर गलत है। दुई दाँत चेंज करे हम एक अक्षर। तो फिर तू 7 ना कर, 3 ना रहन, वो 4 रहन है। तो का बताए रहू हमका फिर? आज तू ही ना लिख पात, हम का करी? इतनी देर से हुआ लखवाई ही तब हो। काव गिड़गिड़ात रहा वहीं? थाने में लाग गरान फोन। कैसे भाई? हमका का पता कैसे? काव कहे नहीं? का तन ट्रक के पहुँचत ही। कचरा जाए हुए और का? जाते फिर घरे हम। नाही, अकेले हम थोड़ी जाबे। अरे का तोरे साथे हम नाही जाए के ना बा, समझे के ना? छोड़ बे। वहाँ चोरी करे चली क्या सारे? पैसा बहुत है। पैसा किस बात के? चला चलता है, नहीं जाए इतना। हम देख के आए ही पहले न। सही, सही? हाँ। का, कै रुपया है? अरे यार, अब जेबी में रखे, गिने थोड़ी, गिने होए तो हम लेके न चलाई। जेबी से निकाले का है? हाँ। तू ही निकारबे, हम खड़ा रहब दूरी, बताए देते हैं। काहे का? ओइसन का और काहे का, हम देखत रहब जनक के आए, तोहका बताए देब। चला। चला। का तई बे? हाँ? ते काहे ई चश्मा लगाए रहत है हरदम? दरअसल बे, हमार दूर के निगाह कमजोरी है। दूर के निगाह कमजोरी है? हाँ। का करता हो ई? देखत है। वो का दिखाता है? सूरज भगवान है। तो इतनी दूरी दिखात यह तोहका, हाँ। सूरज भगवान है ना? हाँ। और का चाहिए, और का देखोइया है तू? यमराज का देखोइया है का? ना हे यार, तू दरअसल निचवा, ऊपर दिखाते है, निचवा कहीं ना दिखात। तो निचवा वो का दिखाता है? आ बिजली खंभा है। और कितनी दूरी देखबे रे ते, हैं? का करे मारता, हमार चश्मा दे दे, हमार मर्जी लगाई या ना लगाई। ढोंगी आन्हर है तू, हाँ यानी? हाँ, तो हम फैशन के ताई लगाई, तू देता है कि नहीं? हाँ, तो इस तरह का काहे झूठिए बोलते हैं इतना? पोल खोलवा देते हैं। चश्मा लगाए रही, सब सीधा समझते हैं। बहुत सीधा समझते हैं। हाँ, वो हम जानते ही ना, सिर्फ चश्मा लगावे वाला देखे में सीधा लागत है, होते नहीं। ना। बानर इस मूले है। ए, तो का करता है? बीए। बीए करता है, बीए, अढ़ाई पढ़ाई नहीं पूछत है। तब? तू का करे लड़ा काहे तू? अब यार लड़ गए यार, का जान के लड़े? आँख नहीं देखात ना तोहका? देखात या, देखात तो एक नहीं करे। का ज्यादा ना बहस करे यार, तोहका पूछत है, आँख नहीं देखात ना, कहत है आंधरे है। उल्टा बोले कोशिश करता है। कोशिश ना करता ही। हाँ। बोला जिन, तू जहाँ जाता चला जा चुप मारे। हाँ, तो तू निकल ले चुप्पे। हम तो जाबे करब। हम तो कहते तू लपटिया दे, धई दोनों जने मिलके कचर दीन जाए। हाँ। नहीं तो का करबे? अरे यार, इतनी बड़ी बड़ी आँख ले आई, कहे कि मतलब दिखा ना का? हाँ, दिखाता है, तब जाता ही। हाँ, तो जा निकल ले अब। ये हम कैसे ही तोका ना दिखाता है का? आँख इतनी बड़ी बड़ी ले आए, बताओ अब। तो हम तो अपने साइड चलत रहे। हम जात रहे हैं। हाँ, अच्छा निकल ले, बस फालतू वाली बात ना बढ़ाया, हटा जा भगा। हम ये कहा, तू निकल ले, फालतू वाली बात ना बढ़ाया, समझे कि नहीं? तोहरे इतनी बड़ी बड़ी आँख, ये देख के चल, लड़ा जिन, समझे कि नहीं? तू लड़ा कि हम लड़े यार? तू लड़ा है। तू लड़ा पहले। पहले तू लड़ा है। हम कह दी हट जा अब। हम ना हटब। रुका जा यार, पहले दोनों जने मारपीट कैले, हम बैठ के देखा था ही। देखबे तू? हाँ। ये आज के लाते देखा क्षमता? हाँ, हम देख लेब। क्षमता देखे क्या है? हाँ, मारपीट करते ना। का भा? बात कर बात तू। निकल ले चुप हटा, जा भागा। तू सारे झगड़ा जौन लगा था, एक लात मारे पसर गया बे। अरे यार, इतनी देर से छुड़ावत है, क्यों सुनते ना है, हम का करी तौर? चल। आवा यहीं बैठ के सोता लेवा जाए। का करी बे? कुछ ना, सोता ले ही बताई। एको मिलबे ना बकरा भी। कहो, तू सब बसवा काहे टेक लेत है यार, तोड़ डावत है बांस। अरे यार भैया, वैसे यार खड़ा होइ गए है, का भा? खटिया धरे रहे, खटिया तोड़ डावत है तू सब। हैं? खटिया धरे तो यार, खटिया तोड़ डावे, मचाना बताता ही तोड़ डावत है सब चीज। चर लेत है एक बछुआ। हम सब ना आए भैया। तब के आवत है? दूसर के आवत है। बैठे तू ही ना, के दूसर के आए? का भैया, कोहड़वा तो है? हैं? कोहड़वा तो है ई? पूरा खेतवा में आएगा कोहड़वा? अरे नहीं, पेड़वा। और का हाल चाल है? ठीक है। चला ठीक है। का, काहे खटिवा उठा लइए का? हाँ, धर दी तो बस एक तोड़े बरे ना। ए यार, दोपहरिया में आई त आराम करी, तो इसे तहा कोहड़ा रखाई। ना है, तू रहा दे, हमार कोहड़ा रखा भाई। हाँ। तोड़ डावत है बांस, बताओ तो कोहड़ा रखा भाई। अरे ले आओ, बांध देबे का आदमी। हाल चाल सब ठीक है भैया? हाँ, ठीक है। घरे मोरे में सब भले हैं? हाँ, सब भले हैं यार। अच्छा। एक एक जने के पूछत रहत है यार। तो ई कब उचरबे पालकी, कब से? काहे का, तोसी का मतलब है? सब्जी उब्जी बिने लइ जाइत। ना मिले, बाजार में भेजब कि बताओ तो। ठीक है, फिर चलते हैं हम सब, हाँ? चला। चल। चली दुकान पे हमहू। तो ए, रुका तनी तो, ए। ए, रुक बे। बच गए, हमका लगता है भाई। हाँ, सुकून मिला। अरे सारे निकल रहे थे, सारे ससके ससके कर गया। हमका लगता है कहाँ ऊपर है? बहुत झाग में। सारे लाग गए। हमका लगता है गवा भी बच गए ना। अरे बाप रे। ए भाई, अब का करी जाए? का हो? हैं? तू सब हियाँ भाग के आए लुकान है? भैया, गलती हो गई। गलती नाही, बताओ तो, तू सब हियाँ आया है? पैसे चुरौबे? हैं? पैसे चुरौबे? हम सब ना चुराए रहे। वो हियाँ लुकाना है, जो हम दरवाजा न जाना, बहुत दूरी जा, ऐसे चला गया है, लुकाइए, हम हेरे न पाऊ, हैं? तू कब में आया है? पिछुए तो आवत ही। कब में चढ़ेन बे? आवत रहेन दौड़ के। हम पिछुआ से चढ़े, हम ज्यादा देखते नहीं ना हमार। भैया। पैसा ला पहले। पैसवा। हाँ, लुकान है बाथरूम में। ए मुला, चोरी ना करा करा, बताइ देत ही। उ 10 हमार रहन। भाई जब भाई तोहार रहा, हम अपन नोट चीन्हत ही। अब का लखत है, जाते ना। चल, चल, चल। ठंडा पिए जात रहे तो हम।